गिलास पानी ले आओ। लावत ही। अच्छा। का बतास डॉक्टर? का निकला? का बताई रे, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई है। का भवा, एके बतउब्या? आज डॉक्टर खियाँ गए रहे, चेकअप करवाए है। डॉक्टर साहब बताएन, कहेन तोहार एक ही किडनी खराब होइ गई है, लीवर में इन्फेक्शन होइ गया है, ऊपर से कैंसर का शिकायत होइ गई है। तोका पहले मना करते हैं ना, दारू गांजा जिन पिए, बाद में पछताब्या। ले भुगता, अपने अपने भोग भोग भोगवावा। अच्छा ठीक है, हमका माफ कइ दे, आज के बाद दारू गांजा ना पीबे। अब हम जाते ही अपने दोस्तों को मना कइ दी, नहीं जैसे आज हम जौने दौर से हम गुजरत ही, वैसे हमारे दोस्तों कइ जाए। चला ठीक है, जना आज तोहर अकिल काम करेस, टाइम से चला, ये दवाई खाए के है। ठीक है। अरे बाबा! कौन है रे? अरे यार दिनेश भाई, आवा, आवा यार, बैठो। अरे दादा रे! अरे यार, एकदम चूतिया उतिया हो का तुम? कैसा कि यार? एका सब का पिए बैठा यार, ये सब पी के तो हम अपन जिंदगी खराब कर ले, ये पी के तू अपन जिंदगी खराब करवइया है। कुछ ना होत यार, पहले बैठा, कितना भड़का है, अरे बैठा। बहावा यार, एका सब। अरे रखा यार, पहले बैठे, बात बताओ पहले का है? बात तो सही है। बताओ का? अरे यार शुभम भाई, का बताई यार, आज गए रहे डॉक्टर साहब के यहाँ चेकअप करावे, डॉक्टर साहब बताएन कि तोहरे किडनी खराब होइ गया है, तोहरे लीवर में इन्फेक्शन होइ गया है, कैंसर की शिकायत होइ गया है, इतनी इतनी बीमारी हमें निकरी है। यार, जब हमार जिंदगी खराब होइ गई है एका सब पी के, तो तू तो हमार दोस्त है। बतावा, हम कैसे देख सके थी? बहावा एका, हटावा। नहीं, पैसा लागा यार, पिए में आए ना आए। आज से पी लेवा जाए, कल से दारू बंद। अच्छा। लेकिन तू पिया, हम ना पियब यार। नहीं यार, अकेले ना पिया, तू पिया यार। यार, हम मेहरारू कसम खाई, हम पियब ना आज से दारू यार। कुछ ना यार, कसम उसम कुछ ना है। चल ठीक है, तोहर बात यह है तो पी लेत ही। अबे साले। अरे दादा रे! ई का बात है? ये ले, ये ले। भगवती काल तू कभो ना सुधरब्या। अबे 1 घंटा पहले कहा है कि दारू आज से ना पियब, मतलब तू फिर पिए लाग गया। इमा पैसा लाग रहा नहीं तो। चलो तू घरे बताई तुमको, चलो। और तू आज बाद इनसे मिले जिन आया, नहीं अब हमारे हुआँ ना मार कर मुझे तार झांझा रह जाए। चल। बाप रे! हाँ, तेरी बहन, बियाह करबा का? हाँ? भैया, अगर वीडियो अच्छी लागत हो तो लाइक कर देंगे। भैया, अगर चैनल पे नए हुए तो चैनल को सब्सक्राइब कर देंगे। एक प्यारा सा कमेंट कर दिए भैया। शेयर जरूर करना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।